कहाँ तैयारी किहे है माई, कहाँ चले के बा? अरे ए भैया, चलत हई छोटके ताई लड़की देखे। का रे माई, फिर ते हमरी ताई लड़की देखे चलत है? हम जाब अब ना, हाँ, नहीं तो अबकी 26वीं लड़की देखे चलत है उ। जइहें तनी बढ़िया बढ़िया लड़की रहिहैं, देखिहैं, कहिहैं कहूँ गोरहरी ना आए ना, कहूँ बरवा ना आए बड़ा बड़ा बा, कहूँ पातरी बा, कहूँ मोटी बा। हम कहि दिहन माई, हम जाब अब ना लड़की देखे। अरे भैया, तोहार बुआ बहुत बढ़िया लड़की बताए हैं। कहती रहीन कि बहिनी बहुत सुंदर लड़की बा, एकदम गोरहर गोरहर, एकदम जैसे कोहनूर हीरा, लक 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 चमकत है। ऐसे पहिले वैसे बहुत लड़की देखे गई हूँ, कहीं कहत रहू चला देखे बहुत नीक बा, तब के हुआँ जात हूँ तो कहत हूँ अच्छी नाई ना। झूठे परेशान ना हो माई, ना हमरे सबका परेशान कर। अब चलबी फिर तोहका ना पसंद आई लड़किया, फिर लौट के चली अउबी। न्याय दहिजरा का पूत है, अपने मन का करिहैं। अरे ना पसंद आए तो ना पसंद आए, पर कम से कम चल के देखी तो आई। मने भाई कंफर्म नाई ना कि अबकी पसंद आई जाए, रह दिया हम जाबे न करब। उछिन्नी गाड़ू अपने मन का करबा, कल्लन चला। आ जबले हमरे मन का लड़की मिले ना तबले हम बियाह करब ना तोहार। आवा जल्दी। माई का आगे दादा के नाई चलत तो अपने सबके काव चली भैया। आवा चला देखी आवा जाए। आज हमरे देवरानी के बिटिया के देखवारा आवत है बहिनी, खटिया वटिया बिछाई देहे है, काव कुर्सी उर्सी बिछाई, ए नहीं तो, एक तो जेठान हमार अपना चली गए, आ ई अपन बिटिया हमरे कपारे पे छोड़ के चली गए। एक तो बहिनी हमरे देवरानी के बिटिया बा, करिया कलूटी बैगन यसी बा, ओके इतना देखवार आए बहिनी, इतना देखवार आए, लेकिन कौनो पसंद ही नाई करते जल्दी से। सोचत है अब की कौनो खान एकर बियाहवा तय होई जात, एका हियाँ से खदेरे पाइत, तब जान ले हम गंगा नहाए ली। ये पुरान पुरान खटिया बिछाई देहे है, अब्बे यहीं यहीं बैठबे करत जइहैं। ए नहीं तो कवन कहीं हमरे बिटिया के देखवाई हुआ तिबिया। हाँ? बहिनी केहू बा हो? लागत बा देखवरवा आई गइन का? अरे हाँ बहिनी, आवा, चली आवा भीतरिए का। अरे आवे, आवे, आपे सबका इंतजार हम करते रहन है। आवे बैठे। अच्छा बैठे आप सब, जाई हम कुछ नाश्ता पानी ले आई। ए बहिनी, अबहीं यह चौराहा चाय पानी कई के आवत हई, तो नाश्ता पानी चक्कर में जिन पड़ा, खाली बिटिया वाला आवा देखावा। अब केतना वो आप सब अपने घरा से खाए पी के चला हुए, लेकिन अपने घरा तो हम पूछबई करब ना। अरे बहिनी, तू पूछ लियो, जाना हमरे सब खाए पी लिहन। हाँ, तनी जल्दी करा, लड़किया देखाई दिया, हमरे सबका कहूँ और जाए के बा। अरे भैया बस बैठा, तुरंते लेके आवत हई। चला कलूटा माई, तोहार माई त अपना चली गई सरग, और हमरे खपड़ी पे मूंग दरक ताई तुमका छोड़ी गई। पचासन लड़िका आए तोहार देखवारी करे, लेकिन केहू पसंद नाय किहिस। लागत बा ऐसे रणुए तू मर जाबू। हमार जिंदगी तोहार देखवारिन करावत करावत बीती जाए। वैसे कलूटी भूजा भाटा ऐसे हइये है तो के तुहे पसंद करे? एक बात कान खोल के सुन लिहू कलूटा, अगर अबकी तुहे ना पसंद किहिन देखे वाले, तो फिर एका जान लिहू कि अपने कहूँ गाँव देश में कौनो लड़िका ठिकवाई के और फरार हो जाए। ना लड़िका मिले तो बुढ़वे के लइके भाग जाए, लेकिन हमरे खपड़ी बप तू मूंग न दरी। नाही चाची, ई सब गलत काम हुए, ई सब हम ना करब। मारब कलूटा खैचा ऐसे मुँह ले बहिरिया पर भी गलत काम हुए। अगर अबकी उसट भा बिया, तो तुमका हम खुदे खदिया दियब कौनो बूढ़ा उढ़ा के साथे। काहे घबरानी है? आ जल्दी, कब से एक बैठा है देखुआरे। लिया देख लिया जा, यही बिटिया के बियाहवा करे के बाटे। पसंद बा कि ना आप सबका? अरे छोटका, लड़की तो एक नंबर का देखाती बा, एकदम बहुत अच्छी जोड़ी बा तोहन दोनों का। भैया, लड़की हमहू बहुत सही देखात बिया, पहिनावा ओढ़ावा और चेहरा सब कुछ देखे में लागत बा कि संस्कारवान बाटे। करे हे माई, हमरे सबका तो लड़की बहुत पसंद बा, तहिका कैसे लागत बा? बड़ी एक नंबर बिया, करिया भूजा भाटा ऐसे देखाती बाटे, एक नंबर बिया। करिया माई, इतनी गोरहर त बाटे, कहाँ तहिका करिया देखाती बा? करे हम तोन्हन का माई होई, हम ज्यादा जानब कि तोन्हन ज्यादा जानबा? नाही माई, तै चाहे जवन कहो, लेकिन लड़की बहुत सही बाटे, लागत बा पढ़ी लिखी बाटे और संस्कारो अच्छा बाटे, और बाकी चेहरा वहरा देखे में अच्छा बा। हे माई, लड़की हमका पसंद बा, और तहिका जवन पूछे उछे के होए पूछ ही ली। बा खैया काटे, एका देखिन के हमार जीव जरी गवा, का ऐसे पूछी, हमें ना पसंद बा ई लड़की। का हे माई, का भा, इतनी अच्छी त बा, देखा दी ना हे कितना बढ़िया से खड़ी बा, और कपड़ा लत्ता इतना अच्छा से पहिरे बाटे, कम से कम पूछ के दिया, खाना वाना बनावे आवत है और सब काम वाम करे आवत है घर के। अगर अम्मा कुल करे आवत हुई ना, तो यही लड़की के छोटके से बियाह कराई दिया। बहुत सही लड़की बा, एकदम घर के लक्ष्मी है, जान लिया, देखा दी। बहुत ज्यादा पीटी पीटी ना करा, हैं, उछारा ना ज्यादा। अच्छा चल माई, तैं नाहीं पूछत है, हम ही पूछ लिया थी। ई बतावा बिट्टी, केतना पढ़े वढ़े है? हम बीएड करे है। वाह देखो माई, बीएड करे बाटे, अगर कहूँ भगवान सझाए गए तो मास्टराइन बन जाए, सरकारी नौकरी लाग जाए, घर कमो करे, रुपयवो कमाए के लाए। करे बड़का, तैं ज्यादा नाहीं बोलत है। चुपाई मारे बैठा रहा, ज्यादा उछारा ना। कलूटी अस लड़की बाटे, इनका का होए मास्टराइन बन के, का करिहे? हमरे रुपया कमी बा? अरे लड़की देखै दाखम सुंदर ही रहै, देखम लागे कि हाँ फलानी के पतोह हुए। आ ये का कलूटी के लइके जाबे, जे देखे वह कहे, "हे, काई कहाँ पतोह पाई गई, लइके चली आई।" माई त झूठे फी लगावत है। अब यही लड़की से माई हमार बियाह कराई दे, अब हम ज्यादा लड़की वड़की देखे जाब ना। दहिजरू पुतऊ, जतना हम कहब उतना ही होए, चुपाई मार के बैठा रहा। जबले हमरे मन के लड़की मिले ना, तबले हम बियाह करब ना तोहार। अच्छा माई, त चुप रहो, पूछी देखी और काव काव जानत है बेचारी। अच्छा ई बतावा बिट्टी, खाना वाना बनाई लिया तू? सिलाई, कढ़ाई, बुनाई, ई सब के नॉलेज बाय कि नाय? हाँ, हम घर के सारा काम कर ली थी, खाना बनाई ली थी, घर के साफ सफाई और अपने परिवार के, घर के सबके कपड़ा लत्ता, ओढ़ना बिछौना धोवे, साफ करे का सब हम ही करी थी। सिलाई कोर्सो कैले है, ब्यूटी पार्लर के कोर्स करे है, कंप्यूटरो सीख ले है। अरे माई, एकदम लक्ष्मी आ, जान लिया लक्ष्मी। माई, यही लड़की से हमार बियाह कराई दे, जान लिया हमरे घर का एकदम सुधार कई दे। उछिन्नी गाड़ू, शांति मारे बैठा रहा, नाई तोहरा सुधार अब कई देब है। माई, हमरे सबका लड़की बहुत पसंद ही बाटे, और तहूँ हाँ कई दे, वही लड़की से बियाह कराई दे, और रोज रोज के देखुआई नाटक खत्म कर। चुपाई मरबा तनहन कि ना मरबा? अच्छा हे माई, रुक, एक चीज और पूछ ली। अच्छा ए बिट्टी, गाना वाना गावे जानत हिउ कि नाय? माने जैसे हमरे घरे पूजा पाठ बहुत हुअत है, अब ऐसे ही जन्माष्टमी आवे वाली बाटे, तो भगवान के कुल बैठे अपन पूजा पाठ हुए, तो भक्ति वक्ति गवनई जानत हुआ तो गाय के सुनावा। हाँ, हाँ, हम थोड़ बहुत गाना गावे जानी थी। गाय के सुनाई दिया एक दाएं, हमार भैया सुने चाहता है। मयरिया कवने करनवा भुलैलू ना हो, भुलैलू ना। सुनली कि एही रहे गइलू, मोरे घरे अइलू ना। ओहो, क्या गला है, आनंद आ गया। बैठा रहा दहिजरू पुतऊ ना, एक हूचा मारब सही होइ जाब है। आहाहाहा, का गला है, कौआ खान गावत ही बाटे, गला बढ़िया है। बहिनी गावा, गावा, बहुत अच्छा गाना गावत रही, एकदम मन प्रसन्न होइगा। मयरिया कवने करनवा भुलैलू ना हो, भुलैलू ना। सुनली कि एही रहे गइलू, मोरे घरे अइलू ना। सूरज देव से पहिले अखिया हम खोलीला हे माई। सुगवा से पहिले जय माता दी हम बोलीला हे माई। मयरिया कवने करनवा भुलैलू ना हो, भुलैलू ना। सुनली कि एही रहे गइलू, मोरे घरे अइलू ना। वाह, वाह, वाह! भैया, लड़की हमका बहुत पसंद बा, यही से हमार बियाह करवाए दिया। हे माई, छोटकियो का इहे लड़किया पसंद बाटे, अब ज्यादा देखा दाखी जिन कर, और यही से बियाह करवाए दी। एका कलूटी से हम बियाह करबे अपने बेटवा के? मने इतना रुपया खर्च कइके अपने बेटवा के पढ़ाएन लिखाएन, इतना बढ़िया नौकरी करत बा हमार बेटवा, इतना रुपया कमात बा, वका त एक से एक लड़की मिली है, हीरोइन मिली है, हीरोइन। जबले बढ़िया गोरहर गोरहर लड़की न मिले, बढ़िया सुंदर सुंदर बार रहे और बढ़िया फैशनी लड़की, तबले हम बियाह करब न अपने बेटवा के। हे बहिनी, तोहार बिटिया हमका पसंद ही नाई ना, हम ऐसे बियाह न करब अपने बेटवा के। माई पगला जिन, इतनी बढ़िया लड़की बाटे, रिजेक्ट ना करू। कइ दे बियाहवा छोटकिया के। कल्लम जहाँ बैठा है वहीं बैठा रहा, ज्यादा बोले जिन। देखा बहिनी, लड़की तोहार हमका पसंद ही नाई ना, अब हमरे सब चलत है। लिया कलूटो, न सुड्डा हो, फिर उसट होइगा तोहार बियाह। लागत बा कि पूरी जिंदगी तू रांडुए मर जाबू, बियाहवे न तोहार होए। है नहीं तो, यही मारा कहत है कि गाँव में के कौनो लौंडा लफारी फंसाई के लइके भाग जा, नहीं कौनो बुढ़वा मिले वही के लइके भाग जा, कम से कम हमें तो छुट्टी दे दे। अच्छा हे बहिनी, एक बात कही, एक बिटिया हमरे बाटे, मन कहे तो एक दाएं वहू के देख लिया, अगर पसंद आई जाए तो वही से बियाह कराई दे अपने बेटउआ के। आ एक ठुक देखाए उ मनहिन का नाई ना, अब एक ठुक और देखबू पता नाई उहो मन के रहे कि नाई। नाही बहिनी, जैसे तू कहती है ना वैसन हमार बिटिया एकदम बाटे, गोरहर गोरहर। अच्छा, गोरहरी बा? अरे बहिनी, तब बलुआवा, बलुआवा, तब तो देखबे करब। अब खड़ी का है कलूटो, जा, जा भीतरी। खड़ी रहा ना सुड्डा हो कलूटो, ऐसे तोहरे हरदी लागे के रोजिन न होए। लिया बहिनी देखा, ई हुए हमार बिटिया। देखा मन कई बाय कि नाय, पसंद हुए तो बतावा। अरे बस बस, अरे बहिनी, अबहीं तुम हमार तबीयत खुश कई दिहु। ऐसन लड़की तो हम हेरत रहन अपने बेटउआ की ताईं। तोहार बिटिया तो एकदम हमरे मन कई बा। आ हा हा हा, आ हा हा, क्या सुंदरता है! वाह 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 वाह, हाय हाय, क्या गोराई है! भगवान तो हमरे पतोहिया के फुर्सत में बनाए हैं। इहै लड़की हमरे घर के पतोह बने लायक बाय। देखे बेटउआ, हम कहत रहन है कि भैया अकता जिन, तोहरे नसीब में परिन लिखी हुए। अब देखत है, एकदम हीरोइन हुए हीरोइन, एकरे आगे हीरोइन फेल ही है। कितनी सुंदर लड़की बाय। अरे माई, खाली चेहरवा ना देख, तनी गुनो ढंगा पूछ ले। बक दहिजरक पूते, का गुनो ढंगा पूछ ली? अरे जब देखे में तनी नीक बा, त गुनो ढंगा ना होए, सब सहूर होए। तबो माई एक दाईं पूछ के देख, ना कुछ करई ना जाने। अरे चुप रहा बेटवा, ना करे जानत रहे त हम के थुकताई है, हम सिखाई ना दिया बाय। तबो माई एक आध दाईं पढ़ाई लिखाई के बारे में पूछ ले, पढ़े लिखे हई कि अंगूठा छापे हई, घर का काम काज और कुछ करे जानत हिन कि ना, बोली भाषा कैसे बा, तंची पूछ ले। दहिजरक पूते, लड़की हमका पसंद आइ गे बा, त हम पूछब पछोरब ना कुछ। हाँ, बस डायरेक्ट अब लेन देन करब, आ सीधे बियाह, लइके जाब अपने घरे। अच्छा हे भैया, लड़कियावा त खैर देखे में ठीके ठाक देखात बा, लेकिन एकर चाल ढंग हमका कुछ गड़बड़ देखात बा। देखा केतना स्टाइल में खड़ी भई बा। सही कहत है छोटका, वही लड़की के देखा केतनी शालीनता से दुपट्टा उपट्टा लइके केतना बढ़िया से खड़ी रही। आ इनकई देखा, ये तो जैसे फुरै हीरोइन भए हैं। भैया, उहे पहिलकी लड़की हमका पसंद बा, ई लड़की हमका फराड लागत बा। लागत तो हमहू को है बा, लेकिन माई से कही कैसे? माई मनबो तो न करे अपने सबके बती। कहो भैया, कहूँ यही गोरहरकिन से हमार बियाहवा कराई दे माई, एकरे कुछ ढंगे सहूर न रहे, तब तो हमार जिंदगी तबाह होइ जाए। एक काम करा भैया, माई के भरोसे जिन रहा, तू ही पूछ लिया, देखा खाना वाना बनावे जानत है कि नाय। अच्छा हे बिट्टी, ई बतावा, खाना वाना बनाई लिया थी कि नाय? हम खाना बनाई ली थी, chowmein, pizza, burger, pasta, roll, ई सब बनाई ली थी। अच्छा ई बतावा बहिनी, कपड़ा उपड़ा सिए जाना थी? पेंटिंग वेंटिंग सीखे हऊ, ब्यूटी उटी पार्लर कुछ सीखे हऊ कि नाय? अरे चुप रहा बेटवा, का करे सिलाई उलाई सीखी के? हियाँ हमरे रुपया कमी बाटे। अरे हम दर्जी खिया दे आउब, सी उठे ब्लाउज उलाउज, का होए सिलाई सीख? अरे बिटिया, तू हमका पसंद है, तू ही न हमरे घर के दुलहिन बनबू। हाँ, जब देखे में तनी नीक बा बेचारी, तनी सुंदरी बा, त सहूर ढंग त हुआ बाई करे, उहो कोनो कहे वाली बात हुए। अच्छा हे भैया, पूछा, ई गाना वाना गावे जानत है कि नाय? अकई तो बड़ा बढ़िया गावती रही, इहो कुछ गावे वाई लिया था कि नाय गावती? ए बिट्टी, कहत है गाना वाना गावे जाना थी, भक्ति वक्ति? ओ मुच्छड़, मैं भक्ति वक्ति नहीं गाती हूँ, मैं तो डायरेक्ट भोजपुरी गाती हूँ। अरे मोरी माई हो, ई तो हमरे भैया के मुच्छड़ कहत बिया। अरे माई, हम बिल्कुल ऐसे बियाह न करब। चुप रहा बेटवा, वैसे तोहरे सब जने सवालवे पूछत है, त का करे, उ तो मजाक में कहत बिया। हे बहिनी, हे। अच्छा बहिनी, तू गाय दिया, एनहन गाना सुनैया है ना, त गाय दिया एक ठो, जवन तुहे आवत हुए उहे गाय दिया। हे राजा बांधा कमर में करधनिया, हमर जवनिया ताजा रही। अरे बापा रे बापा रे मोरी मैया, अरे माई भाग चल हियाँ से, ए लड़की से बियाह बिल्कुल न, हे माई हम इनसे बियाह बिल्कुल न करबे, चला भाग चला। हैया माई पकड़ लिए, का भा बा, इतना बढ़िया गौनई तो गाई सी। अरे आजकल तो यही कुल का फैशन चलता बा, यह कुल तो सब गावत हिन बिटिहनी बेटहना। ए बहिनी, तोहार लड़की हमका बहुत पसंद बा। अब बहिनी यही लागे चट मगनी पट बियाह हम करबै। हना लिया बहिनी, यही बेगी में लड़की के ताईं दू ठो सूट लाए है, दू ठो साड़ी लाए है, आ काने महके झाली बा छोट के, गटई महके थप्पा बा, हाँ, आ सीकड़ बा, आ पायल बा पातर के, कुल दई दियो हमार पतोहिया पहिरे। और हाँ, यही 5 किलो मिठाई लाए है, दई दिहु टोला पड़ोस के मनई खइहैं। आ रिश्ता एकदम फाइनल बाटे, बस 3 दिन के बाद बारात लइके आउब। ठीक बा बहिनी, जब तोहार मन कहे तब बाराती लइके आइब।